जा ऊपर वाले, ई कैसन सजा दिया तहा दादा? हियाँ आए के चूल्हा चक्की फुकवावत हा, न केहू माने वाला, न केहू जाने वाला। बस यही रोज खाना बनावत बनावत बोर होइ जात है दादा, उठाए लेते वैसे अच्छा। जाओ, पंडोहिया के बहुत याद आवत बा दादा, बहुते जोर से याद आवत बा, मनवा नाही लागत बा। लाओ गाना वाना गाई एक आध ठी। मेरी किस्मत में शायद तू नहीं था, मैं तेरा इंतजार करती हूँ, मैं तुझे कल भी प्यार करती थी, मैं तुम्हें अब भी प्यार करती हूँ, हो मेरी किस्मत में शायद नहीं था तू। छोटकी, अरे छोटकी, कहाँ गए दादा? अरे छोटकी, कब्बे से आवाज लगावत हई, सुनत ना है, कहाँ बाटे? तनी से हियाँ आओ तो, ले बजरिया से चटवा अटवा लाही, खाए ले तो। अरे बाप रे बाप, बड़े जने आए गे। का गोहरावत है दादा, बजरिया से लाए हैं। चली देखी तो। का बा बड़े जने, गोहराया है का हमका? वही खाना बनावत रहन रसोइया में। हाँ, हाँ, गोहरावत रहन है। अरे बाप रे बाप, ये बनवारी, ये छोटकी ससुरा काव करत है? दादा काव बनावत रहे, ये काव होत बा हियाँ? अरे रुका, अब देखी थी, रुकी रही यहीं तो देखी काव आई बनवारी बाजार से लाए हैं इस छोटकी ताई। लागत बा छोटकी कुछ ज्यादा माने लागे। अरे सुन छोटकी, ले तोहरे ताई बाजार से चाट लइके आही, जाने कि नाय, ले और लइ जा का खाए ले, जानू। अरे ठीक है, ठीक है बड़े जने, खाए लेब चटवा। ये घर में तुहिन एक जने अहा दादा, जे हमें थोड़ी बहुत मानत है, और केहू जैसे कौनो मतलब है ना, जानो। अरे हम तो तुहका हमेशा से मानत रहन है, जब तू शुरू शुरू में आयु, आज तक ले तुहका मानी थी। अरे हम तोहरी ताई देखो बाजारे से ले आई थी जवन, वतना तो अपने मेहररुआ के ताई ना लाई, जान्यो। अच्छा, ई बात है दादा, ई बनवारी ओकरे ताई बाजार से चाट लाए हैं। अब बड़की जिज्जी जब हमसे मिलिहैं तो कहिहैं, "ई बनवरिया बौराई गबाय, कुछु लावत नाय बाजार से दादा।" और हमार बहुत जोर खाए के मन कहा चाट, चाउमीन, फुलकी। वो कहियो अगर कही तोसे तो कहे पैसे ही नाई ना। बतावा, और हियाँ छोटकी के लाए चुप्पे चुप्पे चाट खवावत बा। अब्बे बताइस बड़की जिज्जी से, और इनके मरिहैं हजामत बिगड़ी जाई आज तो। आज खैर नाय ना बनवारी के। अरे हे छोटकी, ले जा चटवा जल्दी से, चुप्पे सोई खाए ले हे, अपने बड़की जनिक ना दिखाई, नाही तो वह लाग जाई हमरे जियरा का। वह कहिए से कहत रहिन उनके ताई ना लायन, बजरिया महकत रहा तो हम कहन ले चली छोटकी के ताई। अरे ठीक है बड़े जने, ठीक है, हमार बहुत दिन से चटवा खाए मन कहत रहा, लेकिन ये सोचत रहन कैसे कही, लेकिन तू ले आया, बहुत बढ़िया भा। आज तो अब्बे दबाए खाब, चाहे जौन होई जाए। बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे सुना दादा, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे का होइगा ललकी, इतना चिल्लात है जैसे पहाड़ टूट पड़ा हो, का होइगा यस बताओ तै? अरे हमार बड़की जिज्जी, अरे तुहुन सुनबू ना, तुहुन के ऊपर पहाड़ टूट पड़ी। हियाँ आओ, देखाई तो बनवरिया कवन कलाकारी करत बा दादा। चला देखी तो का बा, चला, चला, चला। वहरिया देखा तनी से, हे हमार बड़की जिज्जी, वहरिया देखा बनवरिया का करम करत बा, देखा। अरे हाँ तो, हाँ तो, तैं तो सही कहत रहे रे ललकी, ई बनवरिया हैया काटा, ई हियाँ काव करत बा। हो देखा ओकरे हथवन तो चाट वाट बा दादा। हाँ हमार बड़की जिज्जी, ये तुमसे कब्बे से कहत रहे ना कि आवा चला देखाई। आज तो बनवारी के रंगे हाथ पकड़ब दादा, आज तो इनका धज्जी उड़ाए दियब, चाहे जौन होई जाए। अरे हे बड़े जनी, तू लागत हमें बहुत मानत तब्बे चटवा वटवा खवावत है। अरे तहुन जवन बात करत दादा। अच्छा, तो हियाँ प्रेम प्रसंग चलत बा। अब्बे बताइत बनवारी के। अरे हे ललकी, जा एक ठी लाठी लेके आओ तो। अरे हे हमार बड़की जिज्जी, तुमका लाठी कौन जरूरत दादा? अरे बनवारी पकड़ के चढ़ बैठा, हुमुक दिया, जियरा निकल जाए, बस और का हो। का तोहरे आए हुमके तो अच्छे अच्छे सुधरिए, तो बनवारी एक पसली कहा इनके कमन औकात। हाँ, तै सही कहत है। अरे हे बनवरिया हैया का। अरे बाप रे, कलुआ खम्मा दादा, तैं कहाँ से आए रे? अरे बड़ी जनी, कहाँ गए रहू दादा? कहाँ आए? चिल्ला दिया इतना दादा, बड़ी गुस्सा में दिखा दिया। गुस्सा में तो हम हइये हई। अब्बे आज तोहरे दुइ जने बताई थी जो रंगरलिया होत बाय। अरे कवन रंगरलिया दादा, ई तो बजारे हम गा रहन है, और ये छोटकी कहे रही कि चाट ले आया, वही ताई चाट लेके आयन दादा। अच्छा बनवारी हैया कटऊ, तुमसे कही है हम कहत हई कि हमार चाट चाउमीन खाए मन कहत बाय, तो तू कहियो ना खवाया। अब ई भतार काटिक ताई तू बिना कहे बाजार से चाट लेके आए हैं, आज तो तोहार खैर नाय ना। अरे हे बड़ी जनी, हम कुछ नाय कहे रहन दादा, ई तो अपने लाए रहे बड़े जने अपने मन से दादा, चटवा हम नाय मंगाए रहन है। अरे बनवरिया हैया काटे, अब बहुत होइगा, बहुत होइगा। तनिका बहुत दिन से देखत हई, तैं ये छोटकी ज्यादा ध्यान दिया थे, हमरे ऊपर तनिक भी ध्यान नाय दिया थे। आज उ घड़ी आइगी बाय, आज दादा उ घड़ी आइगी बाय। अब तू सोच के हमें बताओ कि तू का हमरे साथे रहे के बाय कि ये छोटकी के साथे, ये भतार काटी के साथे रहबा? तू जल्दी से हमें बताओ, तोहरे लगे सिर्फ आज के समय है बस, एकरे बाद तू हमें ना देख पउबा, जान लिया। हाँ, अरे ई का कहत या दादा कल्लू क अम्मा, ई का तू कह दिहू, चली जाबू हमें छोड़ के? आए बताओ, हम तो तुमसे इतना दिन से प्यार करत हई रे दादा, तू ऐसे हमार दिलवा चकना चूर कई के चली जाबू का? अच्छा, अच्छा, तोहार दिल टूटत बा तो कहता चकना चूर, और जौन हमें तकलीफ दे बा, हमार दिल टूटा है, ओके का, ओके हमार दिल ना आए? तोहार दिल दिल आए, हमार दिल टूट गया बा, आए? अगर हम तुका ऐसन सोचे होई दादा, ऐसन निकरबा, तो हम तुमसे गौना कराई कब्बो ना आई दादा, कब्बो ना आई। तू ऐसे अकेले रहुए रह जाते हो, जानो कि नाही? अरे हे कल्लू क अम्मा, ई काव कहत यहाँ दादा, ई काव कहत यहाँ, हम अकेले छोड़ के चली जाबू का? हाँ बिल्कुल, बिल्कुल हम चली जाब, तू यही छोटकनी के साथे रहा दादा। अरे हे कल्लू क अम्मा, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई दादा, अब ऐसन कब्बो न होई, हमें माफ कइ दियो, हम तोहरे गोड़े गिरत हई दादा। अरे उठ जाओ कल्लू क पापा, गोड़े गिरे से अब कौनो फायदा नाय ना, तू बहुत बड़ी गलती करे हा, जान लियो, एके माफी ना मिल सकत तुमका। तू जो बेवफा है, मैं जान जाती, तुमसे कभी ना ये दिल लगाती। तू जो बेवफा है जो मैं जान जाती, तुमसे कभी ना ये दिल लगाती। मुझ पर यकीन कर, यूं ना इल्जाम दे, दे कोई सजा मगर बेवफा का ना नाम दे। हो पिया पिया, क्यों तूने भुला दिया, आंसुओं को पी गई, जान कैसे जी गई। क्या थी तेरी मजबूरी ओ पिया। लागत भाई बड़की जिज्जी रौना धौना करिहैं का, इनके रोते रोते काम तमाम होइ जाई। अरे हे हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ई काव करत यहाँ दादा? अरे का ललकी, दिलवा हमार बहुत तेज से टूट गया बाय ना, वही से हम अपने आप का रोक ना पाएन और हमार गावे के मन कह दीस दादा, और हम गाना गावे लागेन है। अरे हमार बड़की जिज्जी, गाना ना गावा, कौनो निर्णय लिया, नाहीं फिर अगली दाईं बनवारी ऐसन करिहैं तोहरे साथे। हाँ ललकी, तै तो एकदम सही कहत है। अरे हे बनवारी, तू सुधरबा ना, हम तोका जानत हई। बताओ, इतना तकलीफ हमें पहुँचाए हा कि हमही जाने थी। जात हई हम पानी के टंकिया पर से कूद के आपन प्राणवा त्याग दियब, जानो कि नाही? अरे है मोटकी, अरे बाप रे बाप, यस कुछ कौनो काम नाही करे रे ददई। अरे तै चली जाबी हमका छोड़ के, तो हमार का होई रे बप्पा? अरे बाप रे बाप। अरे हम तोहार एक बात ना सुनब, अब हम चलत हई। अरे हे ललकी, चल, चल हियाँ से। अरे हाँ बड़की जिज्जी, चला। अब का होई हमार? अरे बाप रे बाप, अब मोटकी आपन प्राणवा त्याग दे है। अरे हे बड़े जने, बड़े जने हो ना, रो, चला घरे। हाँ चला ददई, हम नाहीं जानत रहेन एक ठी चाटे क ताईं इतना बवाल होई जाई। अरे हे बहिनी बाबू भैया लोग, रुको रुको तनी से। अरे वीडियो अच्छी लाग होए, दबाई के लाइक ठोका, सब्सक्राइब करा। अब अगला पार्ट ना, अगला पार्ट आवे वाला है, चैनल का सब्सक्राइब कर लिया और अगला पार्ट देखा।